ले, अभी तो फिर बदरी घेर लीस। ए अम्मा, हमार भौजी आवत हन, काव बनाई? बजरिया से जौन लावे के जाए के लेके चली आओ। का बजरिया से लावे जाई? तेल मसाला बटबे किहा, दाल चाउर बटबे किहा, आलू बटबे किहा, तब का करे बजरिया जाई? अम्मा, घरा में तो खाली अलुइये बा, का खाली अलुइये के सब्जी बनी? ना अलुइया में मिलावे खातिर कौनो साग सब्जी लइबू? अरे दुलहिन, आलू का खराब होत है? आलू के आलू दम बनाए देव, भुजिया बनाए देव, और ढंग होए कौनो चीज से बनाए देव। अरे तेल मसाला गदके देबू, तुहे अलुइये बढ़िया लागी। मने तुहे पैसा ना खर्चा करे के पड़े, आलू भले हमरे भौजाई खियाए देव। एक तो पहली बार हमार भौजाई अपने ननद के ससुरारी आवत बा, आ दूसरे खाली आलू ओका खिया के रखिब, तो नैहरवा में जाके अपने माई बाप से, भाई से कही नहीं कि तोहार बिटिवा के यहाँ गए खाली आलू खिया के रख दीन हम्मे। ओहो, एक बात हमरे ई नहीं समझ में आवत बा दुलहिन, तोहार भौजाई आवत हैं तो का आजे चली जइहें? अरे उन्हें आज आलू खियाए दो, बिहान बढ़िया बढ़िया चीज बनाए खियाए दियो। कौनो जरूरी तो नाय बा कि आज आवत हैं, आजे बढ़िया बढ़िया चीज खियाबू। अरे बिहान बढ़िया बढ़िया चीज खियाए दियो। तोहार भौजी यहाँ आवत हैं तुमसे भेंट करे कि खाए खातिर आवत हैं? अपने घरा खाए हुए के नाय पौतिन का? ई कैसन बात करत है अम्मा? का कैसन बात करत है? मनई के जितना रही उतना ही में अटाई बटाई कि खियावे के चक्कर में अपन घरे लुटाई देई। देखो दुलहिन, घर में आलू बा तो आलू दम बनाए दो मसालादार, दाल भात चोखा बनाए देव, दाल भात भुजिया बनाए देव। अरे बनवे के कायदा चाही, बहुत रकम आलू के चीज बन जात है। का जब बजरिया से हरियर सब्जिया लेके आइब, तबे तोहर भौजाई खइहें, नाहीं ते आलू के सब्जी नाहीं खइहें। उतना हमरे पास पैसा कौड़ी नाहीं बा कि चली बजारे से साग सब्जी लावे तोहरे भौजाई खातिर। रहा दो अम्मा, तुहें कुछ लइके नाहीं आवे के होई, हम अपने भौजाई खाली दाले भात खियाई देब। जब हमरे नैहरवा से केहू आवत है तबे ऐसे ही करत हू, और केहू नाहीं तो नाहीं करती हू। अगर अलुइया खियावत तुहें इतने लाज लागत बा, त एक काम करो, तोरे पास पैसवा होए त बजरिया से कौनो साग सब्जी मंगाए के खियाए देव। आए दिन तोहरे नैहरवा से केहू न केहू आए त फाटा रहत है, केतना मनई खियाई? कहियो तोहार भैया अइहें, कहियो मौसा अइहें, कहियो नाना अइहें, कहियो चाची अइहें, कहियो मौसी अइहें, आज तोहार भौजाई आवत है। अरे ये लोग के खियावे के चक्कर में त आपन घर हम नाहीं बनवा पावत है। इतना ये लोग खाए लेत हैं कि इनके खाए के चक्कर में तू आपन घर दुआर नाहीं बनवा पावत है। एक काम किहू, अब से जब केहू आई ना तो ओका दाना पानी ना पूछियो। जब कुछ तुहें समझाई थे, तोहरे टिन्न दबाई लेत है। अरे, हम केहू खाए के नाय मना करत हई। मनई पेटवे भर खाई कि पेटवा से उपरा खाई। हम ई कहत हई कि ओरस चलाओ तनी। जब घरा में सब कुछ भरा बा, आलू ओलू बटवे किहा, तो का करे बहरे से मंगावे जइबू? खियावे के नाहीं तो कहत है ओरस चलाओ। और हमार नात रिश्तेदार जब आवत हिन, गठरिया बांध बांध लेके अइहें, तब तो नाय कहते भैया तनी ओरस लेके आवा करो, काहे इतना ढेर ढेर लेके आवत हो? रहा दो, तुहें कुछ नाय मंगवावे के पड़ी। बोले से तो सास खराब हइये हैं। अब ये लाग धई दई तो बढ़िया होइ जाई। ई नाय देखिए कि घरा में पैसवा बाय कि नाय बाय, इन्हें चाही तो चाही। देखियो नाय बहिनी कैसन मुँह ऐंठ के चली गईन। जेका ऐंठे के बा चाहे ऐंठे चाहे गोइठे, हम तो लावस रहे, जौन घरा में बाय उहे बनइहे खियइहे। बहिनी, ए बहिनी। अरे भौजी, आए गयू? अच्छा, हमार भतीजियो आए बा। आओ खटिवा बैठो भौजी, काहे खड़ी हेउ? जा बिट्टी, अपने बुआ के लगा जा। ए भौजी, लागत बा हमार भतीजिया अपने बुआ के पहिचानत नाय बा। नया घर देख के ना बहिनी, तनी अनचीन मनावत बा। भला भतीजी अपने बुआ के कहियो भुलाए सकत है? और भौजी, घर के कुल समाचार कैसन बा? बहिनी, समाचार तो सब ठीक बा, लेकिन तोहार भैया जौन हइन, हमें अबही नाहीं देत रहिन। तोहार भैया काव कहत रहिन बहिनी, जानत हयू? कहत रहिन, "का करे जइबू हमरे बहिनिया किहाँ?" त हमहू तोहरे भैया से कह दिए बहिनी, आज हमरे ननद के शादी होइगा, पराई होइगा, त का उन्हें हम भुलाए जाई? अरे हम तो जाइब जरूर उनके घरा। अरे मोर बहिनी, कैसे कैसे हम आए हैं, उ तो हम ही जानित है। तू यहीं रुको भौजी, तोहरे लिए हम पानी उनी लइके आवत हई। नाहीं बहिनी, पनिया उनिया लावे के रहाए देव। आवे के टेमवा न हेलवा के दुकनिया के लगा हम बैठ गए। जनबे करत हू, झोला झप्पर लड़का बच्चा लेके चले में थकरा लग जात है, यही से बैठ गए वहीं। वहीं बैठ के दुई समोसा हम खाए, दुई समोसा हमार बिटिवा खाइस, दुई जलेबी हम खाए, दुई जलेबी हमार बिटिवा खाइस, दुई बालूशाही हम खाए, दुई बालूशाही हमार बिटिवा खाइस, दुई लौंगलता हम खाए, दुई लौंगलता हमार बिटिवा खाइस। तो जब एतना कुल्ले वहीं हम खाए लिए, तो यहाँ आए के कौने पेटे पनिया पीब? इकट्ठे खनवे खाए बैठ जाई, पनिया उनिया लावे के रहे देव। भौजी हो, भैया काहे न लेके आयु? उनहू के लेके आवे के चाहत रहा। अरे बहिनी, तोहार भैया जब अइहें ना, तो कमवा के करी? और कमवा नाय करिहें त पैसवा कहाँ से आई? कमाए कमाए हम्मे दिहे रही त देखो तोहरे लिए साड़ी लेके आए ही, तोहरे लड़कन के लिए कपड़ा लेके आए ही, मर मीठा कुल लेके आए ही। ई ना जानू बहिनी कि ननद के दुआरी आए है तो खाली हाथे आए है, मर मीठा लेके आए है। देख लेव, देख लेव बहिनी, मिठइया लेके आए है, एक पौवा मिठाई लेके आए है, वही बेगिया में ना बहिनी मिठइया बाय। कौन जरूरत रहा भौजी मिठइया लावे के, नहियो लावे से चलते। और बहिनी तोहार सास कहाँ है? तोरे सास से तोहार बोलचाल है, पटत उटत है कि नहीं है? देखो अगर तुमसे पटत होई तबे तोरे सास से हम बात करीब, नहीं तो नहीं करीब। नहीं भौजी, बोलचाल है, पहिले बोलचाल नाय रहा। बिचवा में ननदिया आए रही ना, त अपने माई के समझाइस कि ए माई, कुल गलती तोरे में, भौजी में कौनो गलती ना है, काहे मुँह फुलाए रहत है हरदम। तब से हमार सास सुधर गइन, अब बातचीत करे लागिन। देखो बहिनी, अपने सास का टाइट कइके रखियो, तबे तोहरे कंट्रोल में रहिए। कैसे तोहरे माई के हम टाइट कइके रखे ही, आज तक वो हमरे कंट्रोल में बाटिन। तू तो देखे है बहिनी, का भुलाए गयो बियाहवा भय पे का? जैसे तब देखे रहे वैसे अबो बाटिन। तोहरे माई के साथे साथे तुहू के तो टाइट कइके रखे रहत रहे, करछुलिया से मारत रहे है। बियाहवा भय बहिनी, का कुल भुलाए गयो का हो? बहिनी हो, तनी आपन सड़िया देबू? कहाँ रखे है? ई सड़िया जौन पहिरे है ना, पंद्रहियन से पहिरे है, गन्हात बा। तो तोहार सड़िया पहिर के जाई, तनी तोरे सास से भेंट के आई। ए भौजी, वही बकसवा में रखे है, जाके जौन मना कहा निकाल के पहिर लो। आ ई सड़िया लाओ हमें दे, हम धोए देई। गोड़ लागत है अम्मा। खुश रहो दुलहिन, खुश रहो, दूधो नहाओ पूतो फलो। और दुलहिन, तोहार ननदिया तुहे पानी उनी पिए के दिहिस कि नाहीं दिहिस? पनिया पिए के देत रहिन हमार बहिनी, हम पनिया ना पिए, डायरेक्ट खनवे खाए लिए। अब खनवा खाए हुए के तब तोहरे लगाए आवत है। चलो खाए लियो, कौनो बात ना है दुलहिन, तोहार तो अपने घर है, लेकिन अब आए है तो दुई चार दिन रह के तबे जायू। अरे अम्मा, तू दुई चार दिन रहे कहत है, हम एक महीना के दिन गिन के आए है, एक महीना रह के तबे यहाँ से जाइब, काहे कि 20 दिन बाद हमरे बिटिया के जन्मदिन है। मान लियो दुई चार दिन रह के हम चली जाइब, तो फिर तो हमरे ननदिया के बोलावे के पड़बे करी, तो ओसे बढ़िया काहे ना हम यहीं अपने बिटिया के जन्मदिन मनाए लेई। बात ऐसन है ना दुलहिन, हमरे यहाँ जन्मदिन सहबे ना करते, यही से केहू यहाँ जन्मदिन ना मनावत। तो यहमे का होइ गए अम्मा, तोहरे जन्मदिन ना सहत है, हमरे तो सहत है, काहे कि हम दूसरे खानदान के है, यही लिए हम यहाँ जन्मदिन मनाए सकित है। काहे तू बार बार उलट जात है अम्मा? अरे दुलहिन, तू बतिये ऐसन किहू कि तोहार बतिया सुन के हम चकरियाए के उलट गए। और दुलहिन, तोहार सास ससुर कैसन हैं? सास ससुर तो हमार एकदम ठीक है अम्मा। अब का बात है अम्मा, दिनों दिन चिकनाई जात है तू। ओ, समझ गए, समझ गए। लागत बा हमार बहिनी दूनो टेमुआ तेल मालिश तुहे करत हिन, यही से चिकनाई गए हो। अब करिहे कैसे ना हमार बहिनी, ऐसन संस्कार उन्हें दिए ही। इतना जान रखो अम्मा, हमार बहिनी ना गुनागर हइन, गुनागर। केहू कही ना सकता कि हमरे बहिनी में कौनो कमी बा। चिंता ना करो दुलहिन, जब तू आए गए हो ना, तो तोहार ननदिया तुहू के दूनो टेम मालिश करिहें, तू हमरी नाई चिकनाई जेबू। नाही अम्मा, का करीब हम तेलवा लगाए के, हम तेलवा अलवा नाई लगवाइब, हम तो वगवे से चिकनान हई। कहत हई दुलहिन, तोहार जौन छोटकी देवरनिया बा बेचारी, ओकरे कौनो बाल बच्चा भइन होइन कि नाही? नाही अम्मा, अबहीं तक तो कौनो बाल बच्चा ओकरे नाय भइन, और हमसे ओसे कौन मतलब है बा, चाहे ओकरे बाल बच्चा होए चाहे ना होए, काहे कि जनबे करत हू देवराना जेठाना में कहीं पटत है। केहू से सुने रहे कि ओकर माई ओझाई सोखाई बहुत करात बा, तब ओकरे बाल बच्चा नाय होत हइन। जाए दो अम्मा, चाहे ओकरे बाल बच्चा होए चाहे ना होए, ओसे हमसे का मतलब बा? जनबे करत हू, बढ़िया बात कहे से सबे के खराब लागत है। जानत है अम्मा, जब हम लोग एक में रहे ना, हमार खनवा बनावे के बारी आवे, तो खनवा बना के हम उठ जाई। हमार देवरनिया चुप्पे से आए, का करे अलगे से नमकवा झोंक दे दलिया में। ओकरे बाद जब खाए बैठे सास हमार, तो गारी हम सुनत रहे रोज के रोज। तो हमहू कौनो कम ना है अम्मा, सीधी के तो बहुते सीधी है और टेढ़ी के तो बहुते टेढ़ी है। जब ओकर खनवा बनावे के बारी आवे ना, उ खनवा बनाए के चली जाए, तो ताक तुक देखी मिर्चवा पकटिया झोंक देई दलिया में। और जब हमरे सास खाए बैठे, ऊपर से नीचे तक परपराए लागे, तो देह लात जूता, देह लात जूता, देह लात जूता छोटकी पड़े लागे। इतना जान रखो अम्मा, तनी सबके कड़ाई में रखे के चाही। ई जौन हमार ननदिया हैं, तोहार पतोहिया, एनहू के इतना कड़ाई में रखत रहे कनवा ऐंठ के ना, कि जब तनको गलती करें तब करछुलिया से मारी इन्हें, तब आज जाए के इतनी संस्कारी बनी हैं। देखतिउ ना अम्मा, हमार ननदिया हमसे कितना डेराथिन, सब करछुल के कमाल है। तबै तो सोचे कि नैहरवा में तू दुनो जनी से पटते ना रहा, यहाँ आके पटे लाग, सब करछुलिया के कमाल है ना। और इतने नाही अम्मा, हमार सास जौन है ना, हमरे सामने चू तक नहीं कइ सकतीन। काहे, ओनहू के करछुलिया से मारत रहू का? नाही अम्मा, मिर्चवा के कमाल है। अबहिने तुसे बताए ना कि मिर्चवा झोंक दिए रहे दलिया में। खाइन तो ऊपरा से निचवा तक परपराए लाग। उ डेराए गइन, कहीं उनके बवासीर तो नहीं होइ जाई, यही से हमसे जबान नहीं लड़ौतीन। लागत बा अम्मा, हमार बिटीवा रोवत बा, तनी जाई ओका देख के तब आई। अरे बाप रे बाप, ई तो बहुत खतरनाक मेहरारू है। एका कौनो उपाय लगा के यहाँ से भगावे के पड़ी, नाहीं तो कहीं हमरहू खनवा मिर्चवा झोंक देई तो हमरहू बवासीर होइ जाई।